दादा, ये दादा, हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ, आज तोहार हम तइका नीक के इज्जत उतार लेई, तबई ठिकाई। अब तू जौन है, हमरे चुप रहे के नाजायज फायदा उठावे के शुरू कर दिया है। तू हियाँ आओ, पहले बहरे ढंगिया आओ। का बा भैया कोके, काहे रिसिहा परा भैया? अरे कुछ सबेरे सबेरे जौन है नाश्ता पानी खाना दाना कुछ खायो कि नाहीं खायो, ई बताओ। रिसिहा नाहीं परा जात भैया, घर मा रह के रिस कोह नाहीं करा जात। बताओ खायो कि नाहीं खायो? खाना पीना के जहन्नुम मा, ई बताओ कि हमरे छोटके बेटवा क बियाहवा तू तय करायो, हमार बियाह गौन होई कि ना होई? हम ऐसे रंडुआ बैठा रही जिंदगी भर, हम बरवो झरी के कुल हमार। आखिर तुहे का सूझत है, जो हम अपने मुँह से न कह देई तो तोहरे बिल्कुल फर्क नाहीं पड़ी कौनो, तोहरे नाहीं बिलगा, तू आन्हर वान्हर हो। आय, बताओ हमें, तोरे बउराई करे रे है, हमार उमिर निकरी जाते, हमरे उमिर के केतना लड़के गाँव में रहे, सबके दू दू तीन तीन ठो लड़के होइ गए, सब आपन लड़का खेलावत है, हम ऐसे बैठा रही जिंदगी भर। आय, तू बाप हुओ कि दुश्मन हुओ हमार? परुइया बियाह हमार तय होत रहा, परुइया होइ गए, तब तू बउरान रहो, तब तोहें चाहत रहा दुनिया के धन संपदा, आखिर हमार बियाह काहे न हो? का बा तबलदार भैया, कोके कुछ रिसिहा परा है, हमें लागत है। अरे, यनहु तोहें सुने के चाही, तोहार जेठ बड़ा लड़िका हुए, यनके काहे नाई तू फिकिर रखते हो तनिको भर? हाँ, बोलो ई तबलदार। देखा तो चिरौंजी काका, बताओ, मेरचुआ के बियाह तय कराए ये हमरे रहते भाई, हमार कौनो ठौर ठिकाना लगबे न भाई, हमार ये जिंदगी पार करिहैं, इनसे पूछो सार से कि मने हमसे कौनो दुश्मनी है इनके, कौने जन्म के दुश्मनी हमसे ये निकाला चाहत है। हमार उमिर होइ गए 34 साल के, बार कुल झर गए हमार मूड़े पर से। अब का करी, हम कहाँ जाई मूड़ पटकी, जब हम अपने मुँह से मजबूरन हमें कहे के पड़ा है, का जाने रहो, हम कहित ना, लेकिन तोहरे जब नाई बिलगात बा, तू आन्हर होइ गयो एकदम से, बउरही तोहरे गरेरे है, तब हमें कहीं देख पड़ा आज। ई तो गलत है तबलदार, तुहें पहिले कोके के ख्याल रखे के चाही भाई। जैसे इनके उमिरिया निकल जाई, अब जब छोटकने लड़कवा के तू बियाहवा तय कर दिहो, तब जहाँ से इनके करे जाबो ते पूछी नाई कि बड़का काहे वैसे बैठा रह गए वहीं तक, कुछ न कुछ एकरे अंदर कमी होई तब एकर बियाहवा नाई भय। ई तो गलत है भैया, बिल्कुल साफ है, साफ गलत है। यक्कै निगाहें देखे के चाही, जब जैसे लड़के चाहे दुई हुए चाहे चार हुए, सबका यक्कै निगाह से देखे के चाही। तुहें एक भांत में दुई भांत नाई करे के चाही भैया। आखिर कुछ तो कारण होई, यही में न करो, यही में न करो, हमार कहा मान लियो तू तबलदार, नाई बड़ी जगहसाई होइ जाई। बा पेलई काका, जनते कुछ हइये नाई, हम तो जानित एकर सारे के करनी कुल, तोहरे सब कुछ नाई जानते, न चिरौंजी भैया जाने न तू जानो। यह सार 34 साल के होइगे, अबहीं बिस्तरा पे मुतत है, बिस्तरवे पे मुती हैं, ये रात में उठ नाई सकते, रात में इनके सार के बिलगाते नाई, 18-17 साल के रहे तब से नाई बिलगाते इनके, मिर्गी आवत है इनके जब तब, तब के करिए बिटिया के ले जाई जिंदगी बर्बाद कर दे काका। हम यह में न कर पाइब, केहू बिटिया के साथे इतना गलत हम न करब, जानो, नाई तब जिंदगी भर हमें ढोए परी। इनसे पूछो सार से कि ये 34 के हुए चाहे 44 के हुए, जब ये नहीं अपने ऊपर नाई तनिको भर कंट्रोल नियंत्रण कुछ बाय, तब करे का इनके, हाँ, का कैलिए इनके? कोहा कोके भैया, तू अबहूँ बिस्तरवा पेशाब करत हो, ई तो गलत है कोके। और तो कुल चलो ठीक है, मिर्गी आवे, राती में ना बिलगा, ई सब तो चलाऊ है, कौनो मेर के चल जाई। जैसे जरूरी थोड़ा है कि बियाहवा होते तोहरे मिर्गी आ जाए, ई नाई जरूरी है। लेकिन ई बिस्तरा पर पेशाब करे वाला कम समझ में आवत है, जैसे आदतिया तोहार थोड़ा छूट जाई। यही में नाई चलत भैया, इतना उम्र के होइ गयो, अब तक तुम्हें कुछ जैसे बूझ विचार होहिन का चाही। बा चिरौंजी काका, जनते हो हइये नाई, हम रतिया में हमरे थोड़ा धुंधुर बिलगात है, साफ नाई देखाए परत। तब परुइया हुआ ठंडिया के दिना महिया खूंटा बाज के भैंसिया के ऊपरा गिर पड़न, तब भैंसिया हमें बहुत मार दे, रतिया में उठा रहन पेशाब करे खातिर। तब हम कहन कि अब जब नाई ढेर ठीक से बिलगात तो बिस्तरवा ठीक है, कम से कम भैंस वैंस तो न मार जाई हमें। यही नाते काका हम मारे डर के रतिया में उठित नाई, वहीं बिस्तरवा पे आपन निपट लेइत है। जब अंजुअर होत है तब उठित है काका, का करी, हमार मजबूरी समझो तू। ना, ना, वो तो सब ठीक है, हमरे लोग तो समझबे करब मजबूरी तोहार, लेकिन जैसे तोहार बियाहवा होई ते नाई समझी वमझी, जानो, ते तुहें छोड़ छाड़ देई चल। तो अबहीं तो ऐसा है, कम से कम ई कहा है कि बियाहवा नाई भय, बियाहवा होए के बाद जब मेहररुआ छोड़ चली जाई, तो गौवा भर तुहें पदिया के मार डरी है, जानो कि नाई जानो। यह नाते हमें लागत है तबलदार भैया थोड़ा पिछड़त होइहैं, और कौनो बात नाई है। भाई, एक से एक बौराहा के गाँव में बियाह भय, हमरे रत्ती भर कमी है तो तोरे सब हमें एकदम तू पगलम गिनती करत हो। यह में नाई होत, मने बताओ, बैल यस काम करी थे घर भरे के, हाँ? सबेरे उठ के चारा काटे से लइके संझा के हर काम, गोबर बहाई, घर के काम करब, कुल हम करी थे, हमरे अंदर कौन कमी है? निछान जंगरे जांगर हमरे देहिया भरे में है। हम ई मानब नाई, ठीक है? ई जबरई हो, जबरदस्ती, ये जान बूझ के हमार बियाह नाई करा चाहते। अब एका खरती हम थाना पुलिस करब, एका जान लियो बप्पा, हम ऐसे नाई बड़े आराम आसानी से जाए देब, ठीक है? जे आई ते समझ जाई, कुछ रोज तक रही, ओकरे बाद समझ जाई। जानो कि नाहीं जानो, नाहीं तो हम घर के अंदर में लाटरिन बनवा लेब, हुआँ बल्ब जलवा के राखब हरदम। हम वही में अपन जावा आवा करब, लेकिन हमार बियाह होए के चाहिए, का बताई जाइत है। हाँ, हाँ, ई बात सही है। तबलदार यस है कि तू घरा महिया बनवा लो लाटरिन, जानो, जौन 12,000 रुपया प्रधान देत बाटे, वह रुपयवा लइके कुछ अपने लंग से लगाए के घर में अपने बनवा लेव लाटरिन, और ई समस्या से मिल जाए मुक्ति। कोकेउ के कुछ भाई कह दियो, नाहीं तू कई दिन तक बैठा रहबो, आखिर तोहरो उमिर हुअन चली जात बाय। अब इनके तो अब आखिरी चलत है, जब 2-4 साल और ना गए तब इनके बुढ़ापा में गिनती हुए लागी, जानो। तब एक काम करो, तू कौनो न कौनो इल्लिम लगाए के इनहू बियाह देव कर। अरे, ये कुछ सोचे तब तो रास्ता निकाले, रास्ता निकलत है, ऐसे थोड़ा अपने मन से रास्ता निकल जाए। ये चाहता ही नहीं है, हमरे साथे सौतेला व्यवहार करत है। तो आज रात में हम सोचन, सपना देखेन हम रात में, तब हमरे ख्याल आए सवेरे उठ के कि ये तो हमरे साथे गलत रुख इख्तियार के बाटे, यही नाते हम कहित है। ई जान लियो, तुहें 1 महीना के टाइम देइत है बापा, 1 महीना में जब तू कौनो फैसला हमार न किहो ना, तब यह फिर बवाल होई, अब ढंग से बवाल होई। हम थाना, पुलिस, कोर्ट, कचहरी कुल कर डालब का खत्ती। अरे बप्पा, बहुत मारिन कुल, यस मारिन कि का बताई तुमसे, पूरी पिठिया उठिया एकदम धूस गए बप्पा। हम न करब बियाह, अब जिंदगी में तुमसे नाहीं कहब बियाह करे, कहीं हमें लेके चलो कौनो मेर यहाँ से। पहलवा तुमसे ससुर नहीं के कहना कि तोहरे बिलगात नाहीं ठीक से, तमाम तोहरे देह में कमी है, तब तू बौरान रहो बियाहे खातिर, तब केउ का करे? का रे सारे बौरहा, ई बताओ, सब कुछ निपट गए रहा, तू हरवा अपने मेहररुआ के पहुँचौते ससुर नहीं के, आय? मने तोहरे यतनो नाहीं बिलगात हुआ, इतना नीक रोशनी जलत रही, आय? तू ओका जयमलवा उठा के केहू दूसरे के मेहरारू गटई में डार देव, तब तुहे छोड़ी? उ तो कहो सब मौके पे मौजूद रहे, गाँव के मनई बचा ली, नाहीं तो लहास लेके जाए के परत यहाँ लंग से। गजब तुम्हारे यस गोड़े हमारी इज्जत की, जौने कौनो जवाब नाहीं है। सारा संसार थुकत बा हमरे ऊपर। तू बौरहा के बौरहा रह गयो ससुर नहीं कहे। हाँ, का तरीका तू, मने एकदम मैं आन्हर ससुर नहीं कहे तू। हाँ, बताओ कोके, जैसे जयमाल महिया अपने मेहरारू के सब हार पहिरावत है, माला की सढ़ुआइनिया के उठा के पहिरा दिया है। उ सढ़ुआइनिया के मनैवा इंस्पेक्टर है पुलिस के, जाने यही से तुहे कूटिस है। उ तब कहा जनता बीच में पहुंच गए तब तू बच गयो ससुर। यतना तू यार मारो एकदम गाँव के नाव बोर देहो, हद भय नहीं के, चौपट कइ देहो सब पूरा। यतना खर्चा किहिन तबलदार भैया, तमाम रुपया फूंक दिहिन तोहरे बियाह के चक्कर में, और तू मारो गुड़ के गोबर कइ देहो यार। यस है तोहरे लोग हमार बात सुनो, ठीक है? लड़िकवा का अकेले न दबाओ भाई, कौनो मेर वही सोझाए सकत हुए तो सोझवाओ, कह दियो जाए के हुआँ कि जैसे कैमरा लाग रहा, चक्क से फोटोइया एक बैग खींच लीन, तो उ नाई समझ पाइस, यही से उ हरवा गलती से सढ़ुआइनिया गटैया में चला गए। जानो, अबहियो संभाल पाओ तो संभाल लियो तबलदार, जवारू बियाह हुए बड़ी बदनामी हो जाई, बहुत ज्यादा बदनामी हो जाई। इनके ससुर के उमिर में फिर दोबारा बियाह गवन नाई होई, जानो। गलती मान लियो, माफी वाफी मांग के कह दियो कि अखिया पर कैमरा के फोटो खींच ली ना, वह फोकस जरि ग रहा, यही नाते इनके अखिया से कम बिलगान वह समय वापरी। हाँ, समझो? हो सकत है बात बन जाए, चलो बतुआवा जाए। लड़िकवा ना अकेले तोहरे सब धई के हुरपेटे रहो यार। बप्पा देख लियो, एक आध दाईं और कोशिश कर लियो, अब का बताई बप्पा। हमार तो कुछ दिमगवा नाहीं काम करत बप्पा। सही बताई, वह समयवा पर यहाँ कुल मेहररुआ जतना मिली हमरे समनवा आ रही, कुल यक्का मेर लागी। हम का करी, हम बूझ नाहीं पाएन मौके पर बप्पा। उ कुल बहुत जल्दबाजी में होइ गए, का बताई दी तुमसे। जल्दबाजी, जल्दबाजी नाहीं ससुर, तू धांधा रहो धई का, केतना जल्दी मिले, गप से उठा के खाई ले, बौरान रहो तू और कुछ नाहीं। मारो कुल जौन सही सही इज्जत रही, उहउ तू कचरा कइ देहो हियाँ आए के सभा सोसाइटी के बीच में। बताओ, 500-600 मनई जुटा रहे, सबके बीच में तू धंसई दिहो हम्मे। नास भे नहीं के, जाओ कोके, तुहे हम यतना गिरी पार नाहीं जाने नहा, तू चौपट कर डारो एकदम। फिर नाहीं समझे तो तोहरे सब काहे नाहीं समझे तैयार हो तो समयवा निकरा जात बा यार। चल के एक दाईं लड़किनिया के घरा वालन से चिरौरी मिनती कइ लियो तबलदार, यहाँ से निकल जाए के बाद कुछ हाथे नाहीं आई, तमाम रुपया फूंके के बाद। चलो बतुआवा जाए, उनसे कह दियो कि ऐसा है कि फोकस वोकस के नाते लड़कवा हमार घबराई गए रहा, यही नाते सब गड़बड़ाई गए, समझो? अरे पेलई काका, काव समझाई, जब जौने लड़किनिया से इनके बियाहवा होए के उहै बिदिक गए बा भाई। हम कोशिश किहन जितना हमें करे के रहा, गयन उनसे, अपने समधी से मिलेन जुलेन, बातचीत किहन उनसे, बहुत चिरौरी किहन, लेकिन उ लड़किनी नाई माने के तैयार हो, कहत है कि लड़कवा के बिलगाते नाई। काव कही अब यका खरती हम कि तब लइके चली अनहू का बैठाई वहीं चार मनई के बीचे महिया, ये कुछ पढ़व लिखे तो नाई है, एकदम बौरहा बौचट है कि कुछ बाँच वाँच के सुनाई देते तब ओका भरोसा होइ जात कि इनके देखात है। और का कही अब, अब कुल गए जवन जाए के रहा, चलो चली घरे, छोड़ो ब्याह गवन गए, मिट्टी के तेल होइ गए, सब जान लिया कि इतना रुपया इनके बहाने हमार माटी में जाए के रहा, चला गए। ठीक है, अब भैया हम न जाए पाई। नाई बप्पा, तू कौनो मेर जाओ, या नाई चिरौरी मिनती करो, हमहू लइके चलब, न हुआ तो वह लड़किनिया से हमें मिलाए दियो, एक दाई हमही गोड़े वोड़े गिर लेई, कौनो मेर मान जाए तब ठीक है, जैसे अब होइ जाए ब्याह गवन। हम पहले न कहे ना कि जयमाल सयमाल के बिना मतलब के ढकोसला न राखब, लेकिन अब का कही, कुल बिना मेहरारू के हम घरे नाई लौटब। का जाने रहा हम रस्ते में हियाँ कहूँ बूड़ बाहर आ जाबे, का बताए जाइत है। ना, ना, कोई के जीव छोट तू ना करो, एकदम जीव ना छोट करो, रो गाओ ना, चुप्पे ठाड़ रहो। हमें सब कोशिश करी था, जहाँ तक बात बनी बनावा जाई, अब नाई दूसर बियाह कीन जाई हो, काहे परेशान हो तू? बिल्कुल हीलो ना, तोहार बियाह होई के तो रही, यह जाने रहो, अब ये गाँव के इज्जत का सवाल है। अगर आप ये वीडियो YouTube पर देख रहे हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। अगर आप Facebook पर ये वीडियो देख रहे हैं तो हमारे पेज को लाइक करें।